2 प्लस 2। एमा तीन गवा, बचा 50। वाह, का गणित ज्ञान है। आज थोड़ के पढ़ ले होइत तो देश के वित्त मंत्री होइ गया होइत हम। वाह सेठ जी, तहार गणित देख के तो न्यूटन अपने कब्र में नागिन डांस करत होइहैं। तू बेवकूफ, तू गेहूं नाप, हमार दिमाग जिन नाप। बढ़िया दिमाग और चीता क चाल कबो शक नहीं करा जाता है। पढ़ लिख के नौकरी करा जाता है, अब बिना पढ़े व्यापार। पढ़ा लिखा मनई ना सरकारी नौकरी ही रहती, और अनपढ़ बना थी सरकार। क्या कर सकते हैं? अब हमहू नहीं पढ़े, हमहू जाते सरकार में। ए मंगरुआ, ए, ए, हियाँ, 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 कहाँ जाता? यहाँ तो ये सरकार हमहू चला। अरे, अरे, चल तो ऐसे बोल रहे हैं, चल काम कर। 150 रुपया तो मेरे लेवल नहीं। बड़ा तेज काम करत बा। हाँ, हाँ, ऐसे काम करेंगे तो। इतना गेहूं छिटता, बोरा नहीं बिछा पावता है। अरे बिछाया तो ही मालिक, तोका देखात ना यहाँ का? कम माल में सार बिछाए नहीं तो। चलो ठीक है यार, आराम से तो कितना होता है। अरे मुझे चक्कर आने लग गया। अरे मालिक, एक गिलास पानी लाया होता। हम लाई गिलास पानी? नहीं, हम जाई पी ली का? हाँ, जा पी के आओ, ऐसे मत बदले। ए, ए, पानी पी जाता, गेहूं कहाँ ले जाता है यार? अरे मालिक, एका गेहूं बेच के तब पानी पीबे। वह देख नलका पर, रुक, रुक, नलका पी के आ। अरे गुड़ उड़ लेके रही मालिक। नाही, ऐसे पानी पी के आ। तो चला, चला, अब एका रखा, चला। चल, मुंह लगा, लगा, मुंह लगा। अरे ना, नदिया मालिक बनिए चला जाता। लगे तो पी ले। यार, मलिको तो कितना पानी पिया। अरे, कितना पानी पीता है? इतना हमारा भैंसे नहीं पानी पीता है। अरे मालिक, चलो, उसका पियासा है 3 दिन से। पियो, पियो। रुका मालिक, रुका। तनिक सुरता ले दे। अबे नहीं भाई। अबे कहाँ मालिक? चलाओ फिर से। दो भैंस पी जाए पानी। चला, गोड़वा हाथ धोई। कर दे। तो गोड़वा हाथ कैसे धोता? नहा ले सीधा। अबहीं नहाब ना। संझवा कहीं नहाई थे ना। चलावा, चलावा। यार, हमार नौकर है, हम एके नौकर। चला, कुछ भी होए, तब तू सब काम हमके करती लागत है, सरकार हमरे बन गया है, ई नौकर होइ गया है। का कहे? हैं? का कहे? मालिक, हम तो का कहबे? यार, तू जब बैठ पड़े काम कर। ले, एक साल के राशन होइ गया। अब चली बचा कुचा गेहूं सेठ किहाँ बेच के उनके पिछला 5000 चुका दी। राम राम सेठ जी। राम राम, राम राम। आज ही कैसे कैलकुलेटर पे हारमोनियम बजावत हा? बैठा बैठा रामू, तोहरे हिसाब करत रही। जनते हा, झूठ और बेईमानी से हम सख्त नफरत करी थे। हाँ सेठ जी, जानी थे तू कितना ईमानदार रहा। तोरे ईमानदारी के किस्सा तो यमराजो अपने डायरी में लिखत होइहैं। अच्छा, ई बतावा, हमार पिछला हिसाब कितना बचा है? देखा रामू, पिछले साल तू हमसे ले रहा 5000 रुपया, बराबर? हाँ, हाँ, बराबर। 10 परसेंट ब्याज और 2000 रुपया हमारे कमीशन और 3000 रुपया लिखाई, कुल मिला के भैया 25,000 रुपया का है। अरे बाप रे, 25,000? सेठ जी, ई कौन गणित आटै? एक साल में 5000 के 25,000। अगर तोहार ई गणित आर्यभट्ट सुन लीहैं, तो आपन जीरो का आविष्कार वापस ले ली। अनपढ़ पाइ गा है तो लूट लेता है ई सार बनिया। ए, ए, चुप! चल, दोस्त ने के 70 रुपया पियाई थे हम। चुपचाप बैठा रहे हम। देखा रामू, तू ठहरा अनपढ़ किसान, अब तूका पता नहीं है ब्याज कैसे बाढ़त है। ई पैसवा ऐसे नहीं बाढ़ा है, एमे हमार दिमाग लागा है। अरे रामू भैया, सेठ के दिमाग के बात जिन करा। पिछली बार हमरे 200 पगार में से 400 रुपया काट ले रहे। का रे रमुआ, जा अपन काम कर। अरे मालिक, कमवे त करत ही, काम बैठा ही का? अबे तक का हियाँ बैठे रहन, पता नहीं कब मान मा हुआँ जाके पानी भरे लाग। लागत है मखिया कमजोर होला का। गरीबे के धन खावे तो हमरे होइ जाए। अच्छा बेटा, अनपढ़ समझ के लूटत हा। अरे सेठ जी, तू तो भगवान है। सचमुच में हम अनपढ़ तो ही, लेकिन हमरे पास नगद अब की 1 रुपया ना आया है। इहे इतना गेहूं है। इतने गेहूं का होए का है? जो तोरे करिया करिया भैंसिया है, ओका हमका दे द्या, तहार 25,000 पट जाए। नहीं सेठ जी, भुअरई ले ला। ना, हमें करिया ही चाहिए। भैंस तो हम दे देब, लेकिन वही भैंस में एक खास बात है। कौन सी खास बात यह है? वो जादुई भैंसिया। जादुई भैंस? फिर तो वो दूध ना, घी दे। तोका गोबरो न दे, गरीब एक धन लूटत हा जोन। घी नहीं सेठ जी, देत नॉर्मल दूध है, 10-10 लीटर दे, लेकिन ओका सिर्फ एक भाषा आवत है, वही भाषा में समझावे के पड़त है। कौन भाषा आवत है? फारसी आवत ओका। फारसी? कैसे संभालब ओका? तुका पता है, हमका फारसी के फा नहीं आवत। अरे सेठ, काहे चिंता लेता, हमहू तो अनपढ़ है ही, हमहू कुछु नहीं आवत। बस फारसी के एक विद्वान है, ओकरे किताबी में से दुई पन्ना रोज संझा की फाड़ के खवा दी था, सुबेरे 10 लीटर दूध दे देत है। तो फिर बतावा, किताब की कीमत कितना है? हमर किताब दे दे फिर। अरे सेठ जी, कितबिया हम दे तो दीत, लेकिन ओमा लास्ट के दुइये पन्ना बचा रहन, जोन हम कल खवा दीन। अब हम का करब, ओका सही समझा न पउब्या तो बहुत लात मारत है। एक्के जुगाड़ है। कौन जुगाड़? तहार गणित तो बहुत तेज है। हाँ। एह डायरी में जोन तू लिखे हा, एका हमका दे दा। नाही, ओका न देबै। तोहार गणित खवाओ तो भैंस 50-50 लीटर दूध दे। एमा तो हमरे फायदा बा, कर्जा से ज्यादा तो हमें पैसा मिले हमका। सेठ के गणित खाए के भैंस न दूध ना है, मलाई दे सीधा। मलाई नाही, रबड़ी दे। दे दे सेठ जी, दे जा, दे जा। ठीक है, ले जा। वैसे भी ई डायरी पूरा बेईमानी से भरी है। एक दिन ईमानदारी से भैंसी के पेट तो भर जाए। जा डायरी लेके भैंस वगैरह पहुंचा जा। अब तो हम सबके कर्जा माफ करा देब। रामू, ए रामू, रामू। अरे, अरे सेठ। रामू, कहाँ गवा रामू, देखा नहीं। यहाँ देखा लुकान है, हियाँ बा। अरे सेठ, लुकान ना ही। तो फिर? अनर्थ होइ गवा। का भा? आज तो हम बड़ी परेशानी में ही। ऐसी कौन परेशानी में पड़ गया तू? कहा बताई सेठ, जैसे हमार भैंस तोहरे डायरी के पन्ना खाइस। हाँ। तोहरे गणित में इतनी गर्मी रही। लागत है 50 लीटर दूध दे दी। नाही, नाही, तो फिर? तोहरे गणित में इतनी गर्मी रहिस। फिर 50 किलो घी दिए होई। नाही सेठ जी, उ खाते मान तो पगलाई गए। पगलाई गए? अरे हमका जौन लात मारिस, का बताई, हमका लात मारिस, खूंटा ऊटा तोड़ के भाग गए जंगले मुँह। जा ओका पकड़ के लेके आवा। अरे ओका लावे गा रहे, उ कहिस हमा इतना कर्जा है, अगर हम घरे चलब तो हमका अपन किडनी बेच के सेठ के कर्जा भरे के पड़े। आय? उ भाग गए हुई जंगले मुँह। अब भैंस तो भाग गए। हमका ई सब कहानी जिन बतावा। अब तहार किडनी बेच के अपन पैसा वसूलब हम। चला, नहीं तो हम पुलिस बुलाउब। पुलिस बुलाउबा? हाँ। बुलावा पुलिस। पुलिस आज सबूत मांगे, कहाँ बा उ डायरी जेमा हिसाब लिखी रहा? जा, पुलिस बुला के लेके आया। आज से कर्जा वर्जा सब खतम होइ गए, हमार 50,000 के भैंस भाग गए। अब हम पुलिस बुलाउब, 25,000 तू हमका देब्या। सबूत दिखावा तो आप भैंस कैसे भाग गए? डायरी खाए के भैंस भागी है। लावा हम चला जाई, नहीं तो 25,000 ले चक्कर में 25,000 भरे पड़ जाए। आज सेठ के समझ आ ही गया, लालच बुरी बला है।